हे ललकी दखिनहिया, करवा चौथियो नकचान बाय जानो। अरे हाँ बड़की जिज्जी, हाँ, करवा चौथियो आवे वाला बाय, और ढेर रोज नाही बचा बाय। अरे हमार बड़की जिज्जी, सही, करवा चौथिया तो नकचान बाय दादा। पहिले दुर्गा पूजा परी ललकी दखिनहिया, ओकरे बाद करवा चौथियो परी। जानो पहली तरीखिया का बाय, हमरे झिनकुआ के बप्पा वह दिना मोबाइलिया में देख के बतावत रहे, एक नंबर बाय, एक नंबर। अरे बड़की जिज्जी, एक नंबर का नाही, 1 नवंबर का बाय। मने ई महीनवा जवन बीतत बाय, और अगला महीनवा जवन लागे, वही महीनवा में बाय पहली तरीखिया का करवा चौथिया। हाँ, हाँ, दखिनहिया उहै, उहै। हाय रे हमार बप्पा, ई तो नकचराई गए करवा चौथिया बड़ी हाली। अब कहाँ कई रोज रहिन गए बाय यह महीनवा मा। अरे जान लियो, आज 11 तारीख होए, बिहान 12, 12 रोज बहिनी गवा, 10 रोज, 18 रोज और रह गवा, और पहली तरीखिया का हुए। अही रे मरी मैया, 18 रोज बचा है सिर्फ करवा चौथिया। हाँ हो जिज्जी, 18 रोज बचा बाय। अबहीं तक न कौनो तैयारी भय बाय जिज्जी, न कपड़ा, न लत्ता, न सर, न सामान, कुछ न खरीदा गए हो बड़की जिज्जी। बड़की जिज्जी, हम तो जानत रहन अबहीं एक आध महीना है। हे जिज्जी, उहै तो हमहू कहत रहन जिज्जी, उहै कहे ताई हम आए रहन तोहरे लगा। चली जिज्जी, आज चला जाए बजरिया, बजरिया से सड़िया खरीद लावा जाए, और नाही तो जो करवा चौथिया नकचाए जाई ना जिज्जी, तो जाबो तो बड़ी महंग देहैं सड़िया ना जिज्जी। दुकानदारवे जनिहैं कि लेहैं जरूर, चाहे जितना महंग दी, तो जिज्जी बड़ा महंग मिली। अबहीं है तो सस्ते में काम निपट जाई, जानी जिज्जी। कहो, ठीक कहत है कि नाही दखिनहा? ललका जिज्जी एकदम सही कहत हो, एकदम सही। अबहीं जावा जाई तो तनी सस्ते में पाए जावा जाई, और तिनची 10 रोज बाद जावा जाई तो एकदम महंगाए देहैं। हैजा काटे दुकानदारवे। लेकिन चंपवा चमेलिया एक्को दाई नाई बताई कि करवा चौथिया नकचान है, सड़िया लई लिया जाए, चलो। अरे जिज्जी, चंपवा के चक्कर में ना रहा। अरे वो अपने लोग के सहारे थोड़ा होई। अरे बढ़िया लकलकौआ चमचमौआ साड़ी खरीद के धरे होई कि वो अपने लोग के भरोसा बैठी बा। अरे हाँ, उ तो हइये बाय, चंपवा बड़ी चालाक बाय, लेकिन कहाँ बाय चंपवा? अरे हो देखो जिज्जी, वह चंपवा धान वान लइके आवत बाय मुड़वा पर धरे। वह देखो, वह जिज्जी जानो सहादा लावत बाय काटि के। हे चंपा बहिनी, चली आवो यही ओरिया कहिया। जाओ बड़की भौजी, कौनो टहलियो नाई करे दियत हयू, अपनो धमधूसड़ बनी बैठी रहत ही, और हमरो सबका यही में भजाए रहत ही। का हुए बड़की भौजी, कैसे पंचायत हुअत बाय दुपहरिया मा? अरे आवो चंपा बहिनी, आवो, तुहू शामिल होई जाओ पंचायतिया मा। और तुही तो हुओ मेन मुखिया, बिना तोहरे कहाँ पंचायत के मजा आवत है। हम्मे टाइम नाही है भौजी लोग, पहिले सहादा काटेन है तिवराइन के खेते मा से, अब चली पीटी, तब कोयर काटी। हाँ, नाही तो हमारे अम्मा हरदम चर्र चर्र करत रहत ही। अरे आवो चंपा बहिनी, बैठो। आय हाँ, अम्मा ज्यादा चर्र चर्र करिहैं ना, तो बूढ़ा का दाग दिया जाई, गोली उड़ाई दिया जाई। अरे जाए दियो बड़की भौजी, अबहीं हमें कोयर करे का बाटे। अरे आवो बैठो बहिनी, 2 मिनट सुहताई के तब जाओ। 2 मिनट में तोहार टिरियन न छूट जाई। अरे अब्बे हमहू दखिनहा चलब कोयर कटाई दियब। ठीक है भौजी, तब आइत है, कुछ गाय बजाए ली, तब वही लागे जाई। कहवा से आवे करवा मैया जी, हथवा सेंदुर लीहे हो सखी, कहवा से आवे चंदा मामा की नगरिया जोर भइले हो। हो सखी, कहवा से आवे चंदा मामा की नगरिया जोर भइले हो। कैलाश से आवे करवा मैया जी, हथवा सेनुर लिहले हो सखी, ऊंचे गगन से आवे चंदा। काली डोली आवेली करवा मैया, हथवा सेनुर लिहले हो सखी, रथ चढ़े आवै चंदा मामा जी, नगरी अजोर भइले, नगरी अजोर भइले हो। लइ लियो हो बम्बैया साड़ी, लइ लियो लालो लाल साड़ी, छेना माल साड़ी लइ लियो, लइ लियो बम्बैया साड़ी लइ लियो। अरे वाह बड़की जिज्जी वाह, बड़े मौके से आइ गवा बुढ़वा सड़िया वाला। अरे जिज्जी, ई तो वह बुढ़वा हुए जौन बम्बई से सड़िया लावत है। अरे जिज्जी, बड़ा बढ़िया बढ़िया साड़ी लावत है, बम्बैया साड़ी, नए नए फैशन के, नए नए डिजाइन के। अरे जिज्जी, बुलाओ बुढ़ऊ का, बुलाओ, वहीं से खरीद लिया जाए जिज्जी। हाँ। अरे लइ लियो जाओ हो, लइ लियो जाओ, बम्बैया साड़ी, लालम लाल साड़ी, छेना माल साड़ी, 1000 वाली साड़ी 500 में लइ लियो साड़ी, बढ़िया बढ़िया साड़ी, नई डिजाइन वाली साड़ी। हे जिज्जी, बुलाओ बुलाओ सड़िया वाले का, नाहीं अब्बे चला जाई पुरुब टोलवा, अब्बे पुरुब टोलवा वाली मेहररुए लूट लेहैं कुल सड़िया। जानी जिज्जी, निक्की कुल खरीद लेहैं, तब लिहू वह निर्बिछनवा। अरे लइ लियो लालम लाल साड़ी, छेना माल साड़ी, करवा चौथ वाली साड़ी लइ लियो, दिवाली वाली नई साड़ी, बनारसी साड़ी लइ लियो साड़ी। अरे हे साड़ी वाले, अरे हे बुढ़ऊ, लइ आओ यही ओर ठेलवा, ढकेलत ढकेलत लइ आओ, हमरे सबका दइ दियो सड़िया बुढ़ऊ। अरे आवत बाय जिज्जी, आवत बाय बुढ़वा, आवत बाय। बताओ बच्चा बताओ, कवन साड़ी चाही? बनारसी, सिल्क, ऑर्गेंजा कि जॉर्जेट वाला चाही? बताओ बताओ। हे बुढ़ऊ, हमरे सब ई ऑर्गेंजा भरगंजा कुछ नाही जानित। हमरे सबका लाल लाल नए डिजाइन के साड़ी दियो, करवा चौथ के ताई बढ़िया बढ़िया लाल लाल चटकुअर साड़ी दियो। अरे बच्चा, लाल साड़ी तिनची महंगा पड़ी, हाँ, यही से हम पहिले बताए दीत हई, काहे कि यह साइत लाल साड़ी के मांग ज्यादे बाय, यही से ओकर भाव बढ़ा है। अरे देखाओ बुढ़ऊ दादा देखाओ, हमरे सबका लाल साड़ी चाही करवा चौथ मा, लाल ज्यादे जमत है। देखाओ बुढ़ऊ देखाओ, डराव ना तू। हाँ तो लाल साड़ी लिहबो बहिनी लोग तो नोट ज्यादे दिए के परी, करियर, यही ताई हम बताए दीत है। अरे बुढ़ऊ दादा, तुहें कहित है कि साड़ी देखाओ साड़ी, तो तू काव करियरे करियरे लगाए हो? पहिले देखइबो कि दमवे मंगबो? डरुआवत हो, मनई जवन लेवइये रहिए, वहौ न लेहैं, डरुआवत हो जवन मियर। अरे बुढ़ऊ, ऐसे बेचबो तो तोहार यक्कौ न बिकाई गौवा भरे मा। अरे पहिले देखाओ सड़िया, पसंद आई तो लिया जाई, नाई जाओ तू अपने रस्ते, हमरे सब अपने रस्ते। काव पहिले में डरुआवत हो, करियरे करियरे कहि के। अच्छा देखाइत है, देखाइत है, चिल्लाओ ना बच्चा। अरे बुढ़ऊ, बढ़िया वाली साड़ी देखाओ, जैसे कहत है हमरे भौजी, वो बढ़िया बढ़िया दाम लगाए के साड़ी दिहो, जानो, हरदम तुही से खरीदा जाई, नाई तो ढेर नौटंकी करबो तो छोड़ के धई लिया जाई, जानो, कुल सड़िया जाए वैसे गावत बजावत। अबही जनते नाई हमरे बड़की जिज्जी का, मोटका जिज्जी का। अरे नाही बच्चा नाही, देखाइत है तुमका साड़ी, लाल साड़ी चाही ना, लाल साड़ी? लियो बच्चा लियो, लाल साड़ी चाही ना तुहें? सबका ब्लाउजो सिया है, सियहू का ना परी तुहें, सबका नंबर 1 के साड़ी बा। यह सैतिया यह चलत बा बाजार भरे में, केहू के दुकानी पर है नाही ई साड़ी। यका हम सूरत से मंगाए है, सूरत से, एकदम नया फैशन वाली बाटे। लइ लियो दुलहिन, पहिर लेबो तो दुरिये से ललकबो। हाँ बड़की जिज्जी, सही बड़ी बढ़िया साड़ी बा, दुरिये से चमकत है। अरे हे जिज्जी, ब्लाउजवा केतना बढ़िया कढ़ाईदार बाय, और केतनी बढ़िया सिली बाय हो जिज्जी। अरे हे जिज्जी, तू न लेबो तो हमही ले लेब जिज्जी। नाही, यका हमही लेबे, हमही का बुढ़ऊ दिहिन है, बहुत नीक बाय जानियो। हे बुढ़ऊ दादा हे, यही मई के सड़िया और दियो तीन चार ठो, हमरे सब यही मह के लिया जाई, हमरे सबका पसंद बाय यह साड़ी। अरे जब बढ़िया बाय तब पसंद रहबे करिहैं, का जनी ये मेहररुआ दमवा देहैं, नाई तो हमें ठग लिहे, बड़ी चतुर मेहरारू देखात ही। काव सोचत हो, अब नाई है ये महा के सड़िया? अरे बाय हो दुलहिन बाय, साड़ी के कमी नाई है। हाँ। साड़ी तो पसंद है बुढ़ऊ दादा, अब दाम बताओ, दाम केतना, केतना दाम है एकर सड़िया के? अरे बच्चा, दाम का 10,000 का है एक एक सड़िया, लेकिन तोहरे सबका 9000 लगाए दीत है, 1000 छूट। चार ठो लियत है वो है, 9 चौक 36,000। ले आओ बहिनी हाली से। 9000 के साड़ी? अरे मोरी मैया रे मैया, 9000 तो हमरे सब वही देखे ना है, 9000 कहाँ से लाए के दियब? अरे हमार बहिनी लोग, ई नंबर 1 के साड़ी बाय, शहर में जाबो तो इहे 10-10 हजार के मिली। अरे गाँवे में लइके तोहरे सबका दई दीत है। अच्छा लाओ, हमरे लगे टाइम नाई है, अबही गाँव भरे में फेरी लगावे का बाटे, लाओ दियो पैसा, हम जाई। देखो बुढ़ऊ दादा, आखिरी दाम बताइत है, 300-300 में परी, 300 में दियो, जानो बुढ़ऊ, ज्यादा ठगव ना। अरे ददई रे ददई, 9000 के साड़ी 300 मा? अरे दुलहिन, तू साड़ी खरीदत हू कि आलू खरीदत हू 20 रुपया किलो? अरे वाह बुढ़ऊ, तोहार चुटकुल्ला सुन के मजा आइ गए। लाओ लाओ, हमार साड़ी वाड़ी तोहरे सबके बस के बात नाही है। हाँ, तोहरन से हमार पटे वटे ना हमार। हाँ भैया लोग, देखत हो, 9000 के साड़ी के दाम 300-300 लगाए हैं, जानो पंचौटी साड़ी हुए बेचत है। ये सब जनी हमरे सड़िया के आलू के दाम लगाए हैं। हे बुढ़ऊ, ज्यादा ना बोलो, हमरो सब कपड़ा खरीदे हई। खरीदे होबो वह 300 वाली, रहे दियो, हमार साड़ी खरीदे का, हटो, जाए दियो, हमार टाइम ना खराब करो। हाँ, धरो हमार साड़ी, जाई और गहकी देखी। हे कपड़हा, तनी कम बोलो, हमरे सब चुपाई मारे सुनत हई, तो तू बरबरात हो। हमरे सबका औकात नाई है नई साड़ी खरीदे का, इहे तो कहा चाहत हो। अरे दखिनहा का तू अबही नाई जनते हो, नाही तो हम चाही ना तो पूरा ठेलवा खरीद ली, और तू यही 300 वाली साड़ी दखिनहा ना खरीद पइहैं। अरे हो देखो भैया, जवन जवन डायलॉग मारत ही मेहररुए कि काव बताई, जाओ भगवान। हमरे सबका, हमरे बड़की जिज्जी का तू ऐरू गैरू समझे हो बुढ़ऊ, यहरिया ताक के बरबराओ। हम तोहरे सबके मुँहे नाई लागा चाहित है, हम्मे जाए दियो, धरो हमार साड़ी, तोहरन के औकात नाही है ई साड़ी खरीदे का। हे बुढ़ऊ, तोहार यतना हिम्मत की औकात ले चढ़ गयो, कहो तो तोहार कुल सड़िया खड़े खड़े खरीद ली, जाने बुढ़ऊ। तो का करे चिल्लात है, 9-9 हजार तो लगाए है, ले लियो। लाओ दियो बुढ़ऊ, लाओ दियो, जय साड़ी हुए कुल दियो, 9-9 हजार के दियो। अरे बड़की जिज्जी, पगलाई गयू का बड़की जिज्जी? यतनी महंग महंग बतावत बाय, और कुल सड़िया खरीद लेबो जिज्जी? हाँ खरीद लियब, ललका खरीद लियब। ई बुढ़वा कैसे औकात तक चढ़ा? का भवा बुढ़ऊ दादा, डराई गयो का? देते हो काहे नाई? सड़िया लाओ, तोहार कुल साड़ी आज हम खरीद लियब। जल्दी से हिसाब करो कुल साड़ी के, हमरे सबका एकदम से लल्लू पंजू समझे आयो का? अरे वाह भैया वाह, बड़ी मूरख मेहरारू आज मिल गई। कैसे बातिन बात में जुअस मा आई गए। चलो बढ़िया भई, आज हमार कुल साड़ी बिकाई जाई। ऐसे दुई चार मेहरारू मिल जाए बढ़िया, तो जान लियो धंधा बढ़िया चले। और भैया बहिनी लोग, अगर वीडियो पसंद आए हुई तो चैनल पर नवे होयो तो तुरंत सब्सक्राइब कर दिहो, वीडियो का एक ठो लाइक कर दिहो, कमेंट एक ठो प्यारा सा कर दिहो जहाँ से देखत होयो।